धंधा करा तब ऐसा निकल पउबा 5 रुपये। ना करो। ना करबा त लेता ना 5 रुपये। दे तो मैं ना होते करब। नाहीं, पहले काम धंधा करा तब लिए 5 रुपये। अबे कुल काम धंधा परब माजे धोए के कुल। बताई ना बे। चली। का जानी का मर जुक्का बाहट है हम भैया। अबे हमार पापा के बुला दे तो गोपिया दवाई मार दे। हाँ, तोरा गोपिया है, कैसे दवाई दे? बताई देबू पापा के। बात पापा को बताई दे। फुटकी तक दवाई देब ना, मर जाबा, समझा? तो मार दे। बोल बे, बोल, बहुत ज्यादा बोलत है। दवाई दे, समझा? बोल बे, बोल बे। तू दवाई मार दे। का गई से? तू दवाई मार दे। बहुत ज्यादा लड़त है रे। और खाना ही नहीं देब आज। खाई लू? खिया देबे। एनाऊ आई जाई मेटिए। भाग जाओ ना, देबे एक झाबड़। अरे ऐसे। हाँ? ऐसे मनते ना रे। लड़ता हूँ, लड़ता माने चलम नदी में फेंक जाओ। ये सिखाए रही? ये तोरा में सिखाए रे? हाँ? बाजता है ता? बाजत है, बाजत है। खिया देब आज भर लूँ। आ गई। एक झाबड़ मारब। ये सिखाए हैं इन्हर जनी अब लड़ाई के। एक पैसे की बुद्धि नहीं है, ये अकल सिखाए रे तोर महतारिया। हाँ? मत देखा जी जा रहा था, आज बनाई दे, पलवा दे तो कसे खाऊ। का हो जब मार भाग जाबा यहाँ से। भाग जाबे। बोलबे तैं? हाँ। बोलबे? भाग यहाँ से। भाग, हट यहाँ से। वो जाते, वो तो। ये बच्ची तो दर्द मर जाएगा। हट, भाग। हट यहाँ से। खाई लू, बने के दे दिया, भाई, ये भाई मांग लू। हम लगे आए जी, भाग। एक पड़ाका दे बाबा। भागे तो नंजा, भाग यहीं से। अपने माई के लगे, भाग। हम अपने घर ही भाग जाए। अपने माई के लगे भाग जाए। कहाँ है तार माई? ये बुद्धि राक्षस का जानी कहाँ। देब ना खाना, जा बर्तन तन माज, भाग यहीं से। देख माजा, जा बैठी जाऊ, ये माँ बनाए। अच्छा, अच्छा। भाग यहीं से। अब लड़ाई आवत हूँ, इसमें प्रॉब्लम मर जाओ। बुद्धि ना है ना, पैसे कैसे लड़ा पाए। अरे से, भाग। गोटी दवाई दे, मर जाबा। समझे? और देख ल कैसे गारी देता है। हट जाना, मारब, एक हाथ मारब मैं, भाग ऐसे। भाग ऐसे। भाग ऐसे, मेरे लगे सन। अरे मोरी माई का ऐसे ही गरियावत। मरबे? गरियाउबे? गरियाउबे? गारी देबे? देबे गारी? गारी देबे? गारी देबे? गरियावत आहे कैसे? अरे ये मैं पापा को बता दो, तो फिर मारो, लगवा लाठी। ना खाता ये बतावे ले, जब बता दे, तब कह लेबो तुम तार पापा। और बताओ याले भैया, जा। राक्षस का जाने के यहाँ। खाबो, भूख लागबा? खाइल जा। भर लग थरिये। बानर से माल है। हम देखे हम आजू जा, का जाने का हम आजू काल पैदा है ना। हाँ? लगभग घुटकी दे दादा मर जाबू। हाँ, हाँ, खाए ले आई है, बीता भरा खाए, कैसे फूला ताई। मम्मी, मम्मी, हमें 5 रुपये दे। का कहता है? 5 रुपया दे। दे दे? हाँ, दे दे। आई, आओ, हरदम तो कैसे 5 रुपये? तू दे, तार बाप दे कमाई। हाँ। एक तमाचा मारा, मैं पाछे हो जाए। हरदम 5 रुपये, 5 रुपये। सवेरे से घूमत आई ना, कम ने धंधा के। अब दुआर बटोरी। बर्तन तो ना माजे? अबे बर्तन ना माजे। तब जा पहले काम करा, तब पबू पैसे। पैसे नहीं ना हमरे। 5 रुपये। अब हम पड़ाका मारब खींच के। अच्छा, दे। हाँ, ना, 5 रुपये, 5 रुपये जो खाए रहे, यहाँ दे दे, ले जा। भगवती धर्म महाराज जो काल छोड़ के गए हैं। हाँ, तू गोली लेने 5 रुपये दे दे और बिस्कुट दे दे। तो को गोली खेलक चाहे हरदम 5 रुपये, 5 रुपये? गोली खरीदे 20 या ढेर। ढेर दही, हरदम गोली, गोली। ना वही गोली मतलब खाई लू। जब 5 रुपये। भाग जा, ना रहन, जिन मूड खराब की है। दो गोली अच्छा दे दिए। हम गोली। चल मम्मी, 5 रुपये दे दे। कहा तई चला जा, जिन मार मूड खराब के ना, मार के बाहर चमड़ी निकल लेता है। तेजस्वी लोग हैं हमारे। काम धंधा ना करे, कहे 5 रुपये, 5 रुपये हरदम चढ़ा रहे हैं। अरे बस ना मांग। कितने शानदार विचार रखते हैं। गोली। मम्मी, 5 रुपये दे दे। नहीं दे 5 रुपये, तू आइया गोली खेले के लिए जा। अब उनका बर्तन तन माजेगी। अरे, 5 रुपये, चल गोली खेल। हमें लगा पैसा नहीं। मम्मी, बिगड़ के 5 रुपये ले ले। मैं 5 रुपये दे दे। कह दिया 5 रुपये ना, पहले पूरा काम धंधा करा, तब मैं संजल पउआ 5 रुपये। ना करो। ना करबा त लेता ना 5 रुपये। कल ये तो मैं ना होता ही करब। नहीं, पहले काम धंधा करा, तब लिए 5 रुपये। अब कुल काम धंधा परब, माजे धोए के कुल। बताई ना बे। चली यहीं उठा पहलवान झाड़ बेच दे हो जाए। का भुसुर भुसुर करता है रे? कुछ नहीं। तब लकड़ी उकड़ी चीरे काम वाम के है? जा, जा, चीरब। हाँ, तो जा पहले काम धंधा करा, हमारे पैसा ना हो, यहीं अब मांग ली। ठीक बा, जा। जैसे अपना बहल ला, वैसे तोहका सक बहल ला। जा तो भाग दिन में घूम घूम तोहका सक 5 रुपये, 5 रुपये हरदम धरी दे हाथ। जा तो। जा तू ना। मारन जीव हमारे भी आए दे। मम्मी, देख, 5 रुपये, 5 रुपये। फिर आ जाओ तू, फिर आ जाओ। ले तू ना, ले तू ना 5 रुपये। छोड़ दम 5 रुपये। आइए 5 रुपये ले। भाग जा, जा, अब आ तो मार। जा भाग जा यहीं से। अदा 5 रुपये, 5 रुपये जो भी वाले है। आ यार भगवती के आड़ू अनाऊ बताए, सबेरे जानस का है। एक काम, एक धंधा खत्म, 5 रुपये, 5 रुपये मत जो खा लेगी हाथ में। ये हम गोली। चल मम्मी, 5 रुपये दे दे। कहा तई चला जा, जिन मार मूड खराब के ना, मार के बाहर चमड़ी निकल लेता है।